हे अम्मा, का खाना बनाई आज? अरे जवन बा घरे में, कुछ बा नाहीं, का बनाई हम, सब्जी भात रोटी और का। अच्छा, ठीक बा, जात ही बनाई देबै। अम्मा हो, कहत रहे एक ठे साड़ी लेके रहा मैं नया। आ ई का है, रोज रोज रंगाए रहत हू नया नया? आज फिर साड़ी निकर गई, अबे कल दूसर पहिने रहू, तब से आज दूसर। हाँ, तो का भा, कुल धई के आखिर का करबै? मजे के पाए है नैहरे से अपने, हम कही थे धीरे धीरे कुल पहिन ना आई। तब का कहत हू साड़ी ले दे? रोज एक झुमका निकर रहत है तोहार, रोज रकम रकम का टिकुली लगावत हू। कहाँ जात हू? कहाँ जात ही? कतौ नाई। उहो तोहरे कहे पे, ई त सादा सिंपल पहिनत ही। जरतई रहत हू, कहबू धाय उल्टा में जिन पहिने, सीधा पहिने करा, न बार झारा निक, न फैशन करा, कुछ एकदम गंवारे त ई घर है, नाचे नाई जात हू, देखावे जात हू केहू के। तोहूँ ऐसे हऊ, तोहरे देख देख बड़की के मझिलकी ऐसे सीखता। हाँ, अब दाई छोट पतोह लियाउब ना, तोहरी सबे के नहीं ना ओकस बनाउब, रकम रकम रोज चूड़ी निकाल, एकदम सादा सिंपल रहे, गौटी लियाउब गाँव के, सीधे में ओका पहनाउब अपने के नहीं। हाँ, त लियाई आऊ, देवर रहत हन बम्बई, अउ उनका लियाउबू गाँव वाली। गाँव वाली तो लियउबे करबे, तोहरे सबे के न्याय इतना कहाँ पाउब? रोज रोज रकम रकम के साड़ी, चूड़ी, मैचिंग, झुमका, इतना ठाट लगाए तो कहाँ रहे हमरे कुल छोड़ा, का बनाई, बहस जिन करा दुनिया भरे का। कहे तो दाल भात रोटी भाजी बनाने आवा है, और का बनउबू? हाँ, तो ठीक बा, सब्जी दूध धरा बा, भिंडी बनाई कि करैला बनाई, का बनाई, ये बताउबू? भगवान हो से, भिंडिये बनाने आवा चाहे करैला, वही दाल भुजिए। हाँ, बाद में कहबू, "ई बनाई देहे, ऊ बनाए होते," ई नाते हम कहे पूछ लेई। भिंडी बनाने आवा, जा। हाँ, ठीक बा। तोहे सबके कुल बतावे के परे। जरतई रहबू। रंगावे बिना नाहीं बतावे के परतई। एक एक किसिम के रोज साड़ी निकाले रहबू। आई हैं इन्हें। बुढ़िया त हमेशा हमें देख के जरतई रहत है। हमहिन के का, उ त सभई के देख के जरत है। इतने पुराने खायलात का हवई, कहे सीधे में पहिने साड़ी। बतावा, आजकल सीधे में केहू साड़ी पहिने ताटे? एक एक से हन बूढ़ पुरनिया उल्टे मार के चलत हन है। जीव भी वाले हैं। हमें नाश्ता में पास्ता बनाई दे। अच्छा, बनाई देत ही महारानी, तू तो जीव भी वाए हऊ, आई की बैठ के खूंटा गाड़े हऊ। कहिया जाबू? अरे जाबै ने। अरे कहिया जाबू? जाबे, एक आध महीना और रहब तब जाब। तोहार एक महीना बीततई ना छिनारी के, एतना अपाड़ भवा। अब लागत कोपर ओपर खाए लेबू तबई जाबू का? तब का ने, एक आध बोरिया आम लई जाबै। अरे राम हो, काहे नाई? अबे गेहूं के चक्कर में रहू, पहले सरसों लई गऊ, तब गेहूं लई गऊ, फिर कहू टिकोरा खाब, टिकोरा खाऊ। अब अचार खटाई लेहे जाऊ, कोपर खाई लू तब जाऊ, नहीं त का जाबू, राखी बांध लू लागे अगस्त में तब जाऊ, नहीं त दिवाली मनाई लू तब जाऊ, अगली साल जाऊ, अब का जाबू कि नाई? तब का भौजी, सही कहत हौ, तोहे त नाई दिक्कत बा, तब रहबै क्या रहबै? हमें कवन दिक्कत होए? तब का न, और ढेर के प्याज ना, ऊ एक आध किलो ले। केथा में? पस्तवा में। इतना पियाज नाई न, महंगा बाटइ। अरे बाहई है, भैया से मंगाई लहू न, पैसा दे दहू। हाँ, काहे ना मंगाई लेबै भैया से तोहरे, कहिन देबो त लेहे नहीं, उनकरे बहिनी के चापे के रहत है तो सुनत हैं। ठीक बा है, चहियो बनाई दू दूधे वाली। हाँ, हाँ, बनाई देबै, जा तू आराम करा। खूंटा गाड़े रहा ही। हिलाऊ जिन खूंटा रच के यहीं से। आए के टिक गई हइन, इतना टिकान मारे हइन कि हाँ, बहिन बिटिया चारै दिन के निक लागत हिन। जब खूंटा गाड़े लेत हिन त गन्हाई लागत हिन, समझई चाहे। हम त अपने नैहरे जाइत है, दुइये दिन हम चली आइत है। का भा दीदी? का भा यार, छोटका मूड खराब बाटइ पूरा। बूढ़ा के लगे गई रहे, वो दिमाग सटकाए दीन, एक जनी कहत हइन पास्ता बनवा। पास्ता बनवा? अम्मा त कहिन पोहा बनवा, हम तो ओकर तैयारी कइलिहे हई। इहे त यही घरे के दिक्कत बा। केहू तीर घाट, केहू मीर घाट, बहन कर बेटवा आए, कहे मैगी बनाई दे। देखत तो हऊ, जय जनी तय आइटम। हाँ, जीव जर जात है। किचन में मरे के बा हमई और तोहई। इतना गर्मी पड़त बा, सरवा जाए एक दिन खटे, तब तो पता लागे कैसे का बनत है, खाली बस जबनिया चलावे के रहत है। एक जनी आई हैं, 3 महीना होई के जाए के नाम नाई लेत हैं। देखत तो हऊ, नाई जाए के नाम नहाए नाई हऊ का, माछी घेरे तोहई गन्हात हऊ। नहाए थई, इतना गर्मी निक हऊ, ई का पहिन लेत हू, लुगरी फुगरी, मम्मी वाला साड़ी? तो का बा, हम तो कुछ पहिन ले, जचत है। हाँ, बतिये त सही कहत हू। जचत बढ़िया है। यही बात का त हमार एकदम जरनई होत है। निक त लगत ही हू, मान ल। का हम नाई निक लगती क्या? काहे ना निक लागत हू दीदी, एकदम हीरोइन जैसे थऊ, तबे तो एकदम फिदा रहतिन जेठ जी। हाँ, और का ना। वो त कहत रहन जोड़ा लगावे के, एक बिटिया एक बेटवा बायन, हाँ। कहत हन, "एक खौर होवाई दी, जोड़ा लगी जाए।" हम कहे, "भाई, रुका रहा।" उहे तो। बच्ची बड़ा हो जाए देबा की, इतना संघई संघई जल्दी जल्दी जोड़ा लगावे लगबा, देखे के त बा हमई। अपना दरे दरे चला जइहीं काम पे, 10 जगह लुलुअइहीं। उहाँ कहीं, "मम्मा मुझे पॉटी जाना है, मम्मा मुझे ये खाना है, वो खाना है।" पागल होइ जाबई हम। हे छोटका हो। हाँ दीदी। पता बा, अम्मा के लगे गई रहे है, हम कहे, "अम्मा का बने बतावा?" तो लागिन है निपोरना करे, कहत हइन, "झमका रोज कसिम कसिम का पहिनत हू, साड़ी बदलत हू।" हम कहे, "अम्मा एक सड़िये देवा दे तू।" कहत हइन, "रोज सड़िये बदलबू?" हाँ, तब का जना वह दियावत हिन, हम लोग के नैहरे से मिले तो उनकर का गाँड़ फाटत है? अरे उनकर ज्यादा ही फाटत है, तो नहीं ना, अब हाँ उनकर बिटिये कहि दे तब देखा। और कहीं अब हमरी सबकी दाँत छितराई जात उनकर। छितराई जाबे करत है। अउ तो हूँ, उनका देह जरा बिना मैचिंग मैचिंग चूड़ी पहिन लेहू। पहिन तो लेबे करब। जर जइहीं। कहत हइन कि अपने छोटके बेटवा के बियाह करबै, सीधी गाय लियउबै गंवार। हम कहे मने में कि कुकुरी बिलारी से बियाह कइले ज्यादा गंवार रहे। हाँ। न समझे, न बोले कि नाई। तब का? हाँ, सीधे में कहाँ रहा। अरे भाई, हम सब बुढ़ाई गई है। अबे हमार से महतारी उल्टे पल्ला मार चलत हिन, कहत हइन सीधे में पहिने। और उनके नजर में बुढ़ाई गए, पुरान होइ गए ना, आवे द नौकी के देखित कितनी नगद आवत है। देखा जाए ना, कितना तोपन डालत है, उ तो पता ही चले, वक्त बताए। और कहे ऐसन न होई, नइकी आ जाए, हमार तोहार कदरइन होई घरे। उ तो पता ही चली, पहिले आवे तो द्या। हाँ, और का। सबके छोटकी पतोह नीक लागत है। तब जा बनवा, पास्ता खइहीं एक जनी, उबाल दे, उहउ आवत ही बनाई देबई। चला ठीक बा। हाँ, पोहवा जाए दे, बूढ़ा बिना बनवत हू तो बनाई दे, थोड़ के पास्ता बनाई दे। जानत हू उनकरे बिटिया के डिमांड आए बत बनवाई पड़े। हाँ, वो तो यहीं पे 100 दिन से खूँटा गाड़े ना कि अब जाई निकली यहाँ से। हाँ, कन्नी कहिए जइहीं। हम तो कहिन देह को ऊपर चाट लिहू तब जाऊ। ठीक किहू है, हाँ, कहू तब दुहू। का? कहे वाला जे काम करे ओका मनई कहबे करे। चला जाई दीदी, बनाई देई। बनाई दे, बढ़िया बनाऊ। हाँ, बढ़िया बनाऊ। लबर लबर जिन करू। तनी तू कमई तेल मसाला नाई देथू, हमई कम जमत है। बढ़िया से बनाऊ, एकदम लटपटा मजेदार रहे। बढ़ाई के उबाले पास्तवा, जौने बढ़ाई हमहू से खाई लेई। ओइसे खाना नसीब में नाई रहे, चुकी जात है। बिट्टी के बोलाई, फोन करवाई का बेटौना के बोलवाई लेई। ए बिट्टी, इहाँ आओ। का भे? तनी बेटौना के फोन लगाई के देते, छोटके भइयो के अपने, तो ओका बोलवाई लेई, उहू के बियाह शादी कराई देई, देखुआरी उखुआरी करवाई देई। तब कान मम्मी, कराई दे बियाह हुआ। तब का, दू जनी हिन देखत हऊ, जरते रहत हिन, ना टाइम पे रोटी दें, ना नाश्ता दें। तब कान, हला घंटी जाता। हाँ, हेलो भइया, चला आउ त घरे तू। काहे के का बियाह शादी न करब का तोहर? आवा देखुआरी उखुआरी कइ देई, बियाह होइ जाए तोहरऊ, जीव छुटई हमरऊ। हाँ, तब का आ जाए, चला आवा। चला ठीक बा, कहत हन ठीक बा। तब का ना उनकर बियाह कइ देबू, आइ जाए हमार भौजी, हमें बनाए खियाए आइम नैहरे में। तब का तोहे सेवा करे, ये सब देखत हू जरते ही रहत हिन। तब का ना मोटका कह दे पास्ता बनाई तो फाट गया उनकर। कहत है नहीं आए के 3-4 महीने से रहा था उ। अरे ऐसे कैसे कह दिन तू हमें बताए हो तो उनकर मोहना नोचे होइत। आई है अपने नैहरे कन के ओथम बैठी है। कह दे हो तो हम अपने माई बाप के खाई थे, तोहार सबे का छितराता बहाई से। हाँ, कहत हन कि 2-3 महीना होई गया बा, 1 महीना, 1 महीने कहत हऊ, 1 महीने तोहार बीतता ही ना आई बा। तोहसे कहता ही नहीं बा ना, कह दे हो तो भाई हम साल भर रहब, का करबू? वही हम का कोपर ऊपर खा लेबे तब जाब। हाँ। कहत है ना रे बाप रे, सरसों लई जाऊ, गेहूं लई जाऊ, और अब अचार आम ले जाबू। कह दे हाँ, कुल ले जाब, अचार खटाई सिरका हमार माई बनाई दे तब जाबे। हाँ, इनका सब कर खनी का फाटा था। अपने नैहरे से नाई पौतिन ने। उनके सब एक धुआं फूटा रहत, जरा रहत, खुदे का दोहई देही। का ये छता बटोरा था, वहीं अपन बटोरी घामे में। चले, हम बटोर दे, हम कहे जो गेहूं वहूं फैलावे खोए जाए दे। जाए दे तो धोई ही, मोटका जब ना नीचे ऊपर करी ना, तब उनका मोटाई पचे। अब का पचे, उन्हन सज बज के दिन भर देखत तू बनाई खाए कोलहरी रहतिन। चल जाए दे, हम ना बटोरम। हाँ, आवे। अरे चलबू जल्दी जल्दी, पर्स लइके ऐसे मटक नहीं बनी हऊ। अब डोलत त हई, अब कैसे ई डोली? कौन डोलाइन डोलत हऊ? जना तोरे टंगरिये में जंगरई ना है वैसे। देखाई ना आवा कि हम शर्ट पहिने हैं, मुंबई से आए हैं इसे, तू तो चला। आइन है मुंबई से, तू कहबा तबई क्या? और तोहे पैंट बड़ा नहीं मिला, ये पहिने हो छोट छोट। कौने युग में तू जियत है, इतना मॉडलिंग जमाना चलत है, मनई शर्ट न पहिने तब का पहिने? अरे तो हमरे घरे वाला देख लेही तो लेग पीस बनाई देही, जौन पहिने हो। इतना तू बोला था, तोहरे घरे वाले कितना हमें बोली नहीं है। वो तो चला, तोहे पता चले ना। तोहरे घरे वाले का पता पर्सिया दे, हम ले ली। चुप रहता, इतना महंगा परस ले है, तोहे देबी दा। कितना के ले रहू? 450 के पर्स है। हमइन देवाए रहे कल्याण स्टेशन पे 50 रुपये में, कहत रहे 40 दे दे भैया। तो का हल्ला करबा, सबके जनउबा का? उ तो देखत है ने, लटकाए लटकाए कूदी हऊ। कूदब न का, तू कहबा तबई। कचर कचर जिन कर छिनारी, नहीं तो बड़ा बड़ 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 आवे खोई आओ, नहीं तो हम चली। किरकिरात है ना ऐसन कि पूछबे जिन करे। चल बड़। और ई का बान्हे है तई? तोहे का देखाता है उ? शंकर जी के उ जटा बान्हे है। ई फैशन है आजकल। अरे बाप रे, और ई कपड़ा कैसे मच्छरदानी वाला पहन ले? गरमात है। अरे तो जानत हऊ यूपी हवई। यूपी रहा चाहे कुल बिहार। बुढ़वन छिनरा हैं, झलकत इतना कि पूरा देख लेही अंदर आई। मोबाइलिया में सर्च मार के ना देखते हैं का? रे छिनारी, तोसी के बहस करे रे। चल जल्दी जल्दी, घामे में पचर पचर करे है। चल, आई गए। भौजी। अरे देवर, आई गया। और का, आई तो गए। अम्मा बताए रहिन है, ई के आई बे? ई पड़ोसी हैं तोहार। अरे हमार मेहरारू है न, और के है? बाप रे बाप। विदेशी मेहरारू, अरे। चड्ढी पहिने भुलाई गए का बिट्टी? चड्ढिए पहिन के भागी आइन दौड़ी। तोहसे का देखात ना आवे का, जींसे के चड्ढी है, आजकल फैशन है ये कुल। अरे राम, अरे राम, ई का मच्छरदानी? हाँ, सही संझा क लपेट लई ही, मच्छर न काटे गाँव में। और का है, फैशन है। हाँ, अम्मा त कहत रही तोहार बियाह करबे एकदम देसी गंवार गाय से, तू का ई बिलायती लेहे आया? जौन बा तोरे सामनवई बा, देख तू काहे? समनवई बा, देख तू न। अब मजा आए छोटका, हम ऐसे बहुत कहत रहिन न, ई जिन पहिने, ऊ जिन पहिने, जब देख लेही अपन पतोह, तब मजा आए। अब एकदम त घरे में बवाला ही होए। एकदम जुड़ाए जइहें अम्मा हो, देखो ऊपर चंडा बान्हे हो। हाँ। ये तत्का। अरे राम रे, शंकर भगवान भई हऊ। आज सोमवार है का, प्रगट भई हऊ? तोहू देवर काऊ देख के बियहवा कैली है? हम नाई जानत रहे तोहार चॉइस इतनी गंदी बिया। अली ये उतई रह रच के गत के लियाई होता। बोलता न हो। का बोली हम, लेडीज नाई बतियाई, चलत ही अंदर। हाँ, चलत ही अंदर। अपने मनसेधू की इज्जत है अंदर ना लेबेन का, का करे अंदर ले? हमें लाई ले, नहीं ले, चाहे जिन, हम जाई पहले। हाँ। का हम हुआं से आई है क्या? लाइक न जाबा हमें अंदर। कैसे ना ले, चला अंदर। हाँ, चलत तो रुके, भाई कहाँ चला? बोलावत ही तोहरे माई के ना। ए अम्मा, आवा, तोहार पतोह आई बा, आवा आरती उतारे। हाफ चड्ढी वाली, आवा। हाँ। जैसे इतना नाटक करथन, तोहर मम्मी कितना नाटक करिहीं। अरे बाप रे बाप, ई के बेटवा? तोहर पतोह। देखत नाई हऊ, पैंट पहिने भुलाई गई। हाँ। आई हो छुआ जिन, मैया, समझू कि नहीं? चड्ढी पहिन के, बीड़ा बांध के, ई तो शंकर जी के पुतला जैसे, का हम अपन पतोह कभौ न मानी। तोहर बेटा वही पसंद करे, समझू? ई पसंद आग लागे जाई, हम पतोह कभौ न मानब, हम गाँव वाली से बियाह करबै। ई का जाली माली कुर्ता पहिन के आई है? खड़ी होई क अइठा तो इनाई गोड़ धरी, ई कुल संस्कार नाई बा, हाफ चड्ढी पहिन लू, चल दिहू। उहइ त न मारा केतना टेस में है, नहीं अइठत ही। का देवर? का? बोलबा कुछ? अरे आरती उरती करा, चला जल्दी। आरती नहीं, आगे कह देबे हम। अब आन कर गृह प्रवेश हो, लोटा लइके ऐसे करही ने। और का, पतोह आई बा, जल्दी चला। हाँ, दहो। कहाँ चला? जा लिया के। सपना देखे रहू बड़ा बड़ा ना। कहाँ गई तोहार बिटियवा? ए ननद रानी, आवा नइकी भौजी से मिल ला। कंटेनिया के नाई बोलाऊ? हाँ। कचर कचर करत ही ना, आवे मिल लेई हो। हमई सबके तो देख के जरत ही ना, नहीं लाइक जुड़ाई है वो। हे मम्मी, चल, तू काऊ बकवास करे है? तोहरे बहुत जल्दी बा। हम एका कभौ ना अपन पतोह बनाऊ। के हवई? अरे तोहर ननद भौजी, मिल ला, गोड़ ओड़ धइले जा। हटा, हाफ चड्ढी पहिन के आई है, पैंटवा काट दू का भौजी? तोहे देखात ना आइब का, ई आजकल फैशन है, समझू? तोहे बहुत बुरा लागता। हाँ, बुरा ना लागे। अपने उतार पहिनाई दे। चलो, साड़ी पहिनाई देही, काहे के ना उ पहिनाई दे ई नदीगाड़ा कैसे बोलत है, देवर हन की सब कहत है भाभी महतारी होत है ना, आपन चड्ढी निकाल के नहीं दे दी है पहिनी, कैसे बोलत है ने? देवरान जेठान भा है। तू अपने में ना लेना उनका। जाए जैसे बा, अब होई गी शादी, चला। हाँ, जा लिया कि बूढ़ा चल रहे, हमने चली। चला, आग लागे जाए, हाँ, जा भाई, देखा कचर कचर करे हैं। चला। जाता न लिया के लिया आए हाथ। है तो आरती उरती ना करबू? आरती नहीं, आगे कह देबै। चलो, ऐसे ही चले। ए भगवान हो, ये सबे तो निकुरन नाक कुल कटाए देहन हमार। आधी चड्ढी पे लेके चला आन घरे पतोह बने के। बतावल, हम सोचे रहे काव होई गवा, काव। अरे तू काम कर, हला, हे ला, जा आराम कर घरे में। कपड़ा वपड़ा बदल ला, आराम कर। का मम्मी? का भा का? जुड़वाई दिहा आइके। सोचे रहे तोहार बियाह करबे गाँव में अच्छे से, तो लइके आया है हाफ चड्ढी वाली। अरे तो मम्मी, हमें जनते ना, हम का ओसे बियाह करबे? बियाह नाहीं करे, हाँ, तब का वैसे अरे, ओका लइके आई है ऐसे ही फंसाए के। ओकरे बहुत प्रॉपर्टी बा मुंबई में। अच्छा। जहाँ रहत रहे वही के बिटिया होई। 350 रूम बा ओकरे नाम पे। अच्छा, मलिकवा के बिटिया हो का? समझे हो? एकदम पैसवा आ जाए दे, तब इहूँ एक ही शादी कर लेब, लइके रहते ना देसी। हाँ, इहे बतिया सही कहता। तब का, समझे तू ना है कौनो बात के। तो तोहे पैसवा देही ओकर बपवन तब ना। अरे तो अच्छे से रहबू ओकरे संगे तब ना। ठीक बा। तू सब मिलू गरियावे लागू सब जने। तो हमें का मालूम रहा का, जानत रहे का? छोड़े, झगड़ा जिन करू। एक दिन साइन होइ जाए, कुल हमरे नाम पे होइ जाए, तब करा जवन करे को। हाँ, दो तीन ठे बिल्डिंग लिखवा ली है अपने नाम पे, तब का। 315। इनका बम्बई लेके रहा, गाँव में दूसर बियाह कर देबे। ये प्लानिंग है बा। चला बढ़िया बा तब। जाई ओकर तब पानी वानी दे दे। भौजी उजी के बताई दे, नहीं जहीं कहीं झगड़ा करे लगी। नहीं, भौजी जी जिन बतावा। ठीक बा। अरे वाह, खूब शान घर आए। कितना अच्छा लग रहा है इसका घर। ऐसे तो मुंबई में भी है। मैं तो वहाँ पे बर्तन धोती थी, घसते घसते परेशान हो जाती थी, पतरे वाले घर में रहती थी। कितना एसी लगा, कितना मज़ा आ रहा है। वाह, मेरे को तो पता ही नहीं था इतना मज़ा आएगा। वाह, अच्छा हुआ ऐसे लड़के को पटा ली, मज़ा ही मज़ा है। का दुल्हन, यहाँ अच्छा लागत तो है? बहुत मजा आवत आटई। ला दुल्हन, पानी पी ले, पियास लाग होए, रास्ते भर आए हो पैदल ही। पी ले, नाश्ता उस्ता बनवाई दे, का खाबू? पास्ता उस्ता बनवाई ला, मंचूरियन वंचूरियन। ठीक बा। ए बिट्टी, बिट्टी। का भा? जा अपने भौजी से कह दे कि भौजी बिना नाश्ता बनाई दे, पास्ता उस्ता, तोहार छोटकी भौजी खइहैं। अरे बाप रे, इन्हें नटिनियो भी तो पास्ता बने। चुप रह तू, जा कह दे, जितना हम कहा करी उतना ही करा करा, सुन लेवा करा। हाँ, बहुत सुंदर है, इन्हें चड्ढा पहने थे, उहे तोहे पसंद बा। चुप रह, चल हम तोका बताई थे। चुप रह, त जनते ना कुछ, खाली चे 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 ओकरे सामने करत है। हम काहे के सेवा करत है, जानता है? काहे के? उ बहुत बड़वारे के बिटिया है, उ मालिक के बिटिया है, जहाँ बेटौना कमवा करत है। अच्छा। हाँ, ओकरे नाम से 15 लाख रुपये जमा करे बा बेटौना के नाम से, और चार चक्का गाड़ी दे, और बिल्डिंग में रूम दे। अगर तब का इतना पैसा मिल जाए तो 2-4 लाख तो हम दे देबे, हार और बनवाए लू, जौन छुछुआत रहत हूँ। 4 महीने से ही टिक के खाता हूँ। तोहूँ दर्द होता का? तोहार नइकी पतोहू आई गई ते। अरे नाही बिटिया, पैसवा मिल जाए तब एक दइया ना, तो हम सब गाँव वाले से दूसर बियाह कइ जाए, बेटौना बताए से। अच्छा, तो हमें ही चीज के जमीनियन जिन गाड़ दे। हाँ, तो जा भौजी से कह दे नाश्ता बनवाई जल्दी से, और बताओ जिन कुछ, जा। हाँ। बिटिया, वो हमार छछोन्ना रहा, एक काम ना सुनो ढंग से। ई के बिगाड़ देहेस? तोहरे बेटवा बिगाड़ेस? हाँ, हमरे बेटवा बिगाड़ेस, तोहरे हट जाबू, डगरिया में खड़ी होई होई बंद करे हऊ, पूरा गेटवे ले ले हऊ। बाप रे बाप, कहाँ जात हऊ? जात है पतोहू के नाश्ता देवे, पास्ता मांगे रही ने। बवंडर भए हईन एकदम, आनी तो हटा हटा। पतोह आए बा ना, जा, वो चड्ढी वाली तोहरे कामे आए। अब आप पूछी, किस कलर की चड्ढी पहनी हो? हाँ, बता दो ना। उनका इतना बुद्धि रहा तब काहे का दौड़ी जातिन पास्ता लइके? अउ अबलक हमसे कैसे कहत रहिन कि देसी लियउबे, गंवार लियउबे, तू सब ऐसे हऊ, ऐसे हऊ। अउ कैसन ओकरे पीछे इतना दीवानी हईन रे? का जनी दल बदलू भइन अम्मा, एकदम पगलाई जात हिन कभू कभू। पागल भई हैं दुनो जने। इनकर बेटियवा ऐसे पागल भई बा। अउ तोहू भल कुकुर ये आपन धोती दइ देबू ला, रेवा, रे रे कुल फेंक देथिन। तो का करी, पुरान झुरान दइ देत है, काम चलाओ, जो नाय पहिने के मन करता। कुल छोड़ा, तोहर बेटवा पावर बैंक हमार तोरे बेका बनवावा पहिले। मोह जिन बनवा। चलो ठीक बा, बनवाई देब। बनवाबू न त का केहू लगबू का? कुकुरी गाड़े से मोह बनाई लेत हूँ। तू बनाई लेत हूँ? हाँ, तू बनाई लेत हूँ। कुल जाई जाई आम तोड़ तोड़ केतना लाम लइके आए बे तोहार बेटवा। तो का बा, खटाई उटाई झुरवाई तो जांगर नाई ना का? जांगर नाई, इतना का जरूरी बर्बाद करे के, बड़ा होए त अचारे क होइ जाए ना, इतना ही नान नान कुल पीट पीट झार नहीं आवे। आनी आए रहा, गिरा रहा तो उठाए ला, ओहमा का भा? हाँ, एक तो एक ननद आई बाटे, उ तो दिना रतिये लाठी लेके पीटत रहत है, बिना आमे के चटनी के उनका खाना ही नाई खवात है। और तब का, अपने घरे भले वैसे सूखा दाल भात खाएं। यहाँ पे आम के चटनी, अचार, सब्जी भी चाहे ओकरे ऊपर से। चल तनी देखी कैसन बूढ़ा पगलान है इतना ओकरे पीछे। हाँ, चला देख जाए। हाँ, धरे का। धई दिया। अब बनवाऊ जरूर, बिसरू जिन। बनवाई देब दीदी, ओकर टेंशन तू जिन ले। दुल्हनिया के बुलाई, दिन भर वहीं घरे में बैठी रहत है, पसकत है बेचारी। ए दुल्हन, छोटकी दुल्हन। का मम्मी? आवा इहाँ, का घरे में बैठी रहत हू हरदम, उही में गरमत होए। रच के बहरे निकरा करा, हवा बतास लेवा करा, हला एका खाइ ले। ला इहर मुँह करा आगे। दा हम खाइ लेबै। नहीं, दा हम खियाई देई, इहर आवा। तू इतना पातर खाऊ, दुबरान जात हू, खातू पीतू नाई। खूब खाए जावा करा। अब गाँव आई हऊ ना, हम खियाए के मोटवाई देबै। तू ही परदेस में के मंचूरियन खाए खाए, वड़ा पाव चाउमीन खाए हऊ, घरे के खाना खावा करा, मोटाई जाबू। ले खा। जल्दी जल्दी खूब खावा करा। बप्पा रे बप्पा। बस करा। नहीं, ले खा। नहीं, बाद में खाबै। और खा। खाई ले, खाई ले। का अम्मा? का भा? अरे उनकर हाथ गोड़ टूट गए बा का? जोते हऊ, खाई ले, खाई ले, मुँह खिरकाए हऊ। तो चम्मचवा नाई दे, मुँह मन करे। तो का भा, खियाई ने, आप सभी खाए खाए मोटान हऊ, हाथी भई हऊ। हमार पतोह ना खाए का? ले बिट्टी खा। कहो अम्मा, कैसे तू अचानक इतना बदल गयू? कैसे बदल जाबे? हमार पतोह हो, अब तो जौन भा तौन भा, आइन गई बे, ओकर सेवा ना करब का? देखत है रे छोटकी। देखत तो हइये है, गोड़वा दबाई द्या। रहे दे मम्मी, बाद में खाबे। ला धई दबा, खाए लू। गोड़वा दबाई दे। चलो तोहर बार अच्छे से बांध दे। का जानी का शंकर जी के पिड्डी की नाई बनाए हऊ। ई तो फैशन है मम्मी। अरे फैशन आग लागे गे, गाँव में ऐसे नाई बनते। अब जा अंदर सब देखे का कहे, टंगरी खोल बैठाए हऊ बहरे। अब नाई लजात हऊ। तो देखे दे तू ना, हमार पतोह होवे चाहे जौन पहिरे। देखवइया के नेवल लागे चाहे आँख फूट जाई। अरे राम रे, हमरी से एकदम कहत रहू सीधे में पहिने, उल्टे में पहिने, अब नाई कहत हऊ नाई। सलवार सूट तक तो कौनो पल्ला ही नाई लेहे हईन। हाँ, तो कौनो जरूरत ना है पल्ला लेके, नया मॉडर्न का भाई, जानू? नया मॉडर्न कहे, नया मॉडर्न का रहा तब, कि नाई? बोलक सहूर नाई बा, मॉडर्न। हाँ। हाँ, तो बम्बई वाली ऐसे ही पहिरत हिन। चला। यहाँ आवा हमरे लगे तू, एक एक काम भी, यहाँ आवा। चला, चला, चला। कहू अम्मा, कितना बिदा तू इतना बौरान हऊ ओकरे पीछे, मुँह में चमचवा हिरकावत जात हऊ है। अरे तू ना जनतू, बहुत पैसा वाली है, 15-20 लाख रुपया मिले, बेटौना बतावत रहा। हाँ। यही बे ओकर सेवा करत है, तोहे सबके मालूम नाई ने। और चार चक्का गाड़ी मिले। अरे वाह। तब जौन कार उनमें बैठ के घूमबई, जब मिल जाए दू ठे बिल्डिंग में रूम देत ओकर बाप, यही बे ओकर सेवा करत ही। और जब मिल जाए ना, तो एक गाँव वाली खुदे कइ लेबे, हमार बेटौना खुद कहे से। इतना बड़वार है? तब का? ए छोटकी। हाँ, वो बड़वार है तो हम थप्पड़ मार दियो, हम मारब ना। इनकर कमवा ही वही है, जनतू ना, हलबल हलबल करत हिन। ये अम्मा, अब, अब बैठे। चल, चल, चल। का खाबू? अरे, हम गोड़ दबाई देई। का खाबू? इतनी अच्छी है। हमार देवरानी। एकदम की। अच्छा, रहाई दे। ले, खा। सेवा करवाए ले दुलहिन, कुछ नाई। खा। जे जवन सेवा करत त करवाए ले। लेग पिसिया। हाँ, हाँ, दबाई। इतना जोर जोर दबाओ, चाप के मार देबू का? अरे नाही देवरानी सेवा जी, करत हई। तहार सेवा होता। अरे हमार रानी, हल, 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 हल। गिफ्ट हमरे देवरानी जी के देहे रहा तबन मिले। लइ ले, ई तू समझ ले जेठान तहार देहे से ना। ला, मीजे, और कुछ तो नाहीं पिराता? नाही, कुछ नाही। और कुछ पिराई त बताऊ। हम दीदी काफी हई। और का ना? अम्मा, तोहू दबावा, पतोह नगद के पाए हऊ है। अरे तू सबे खुदे हऊ दू दू जनी दबावे बिना, हम तो खियाउब खाली, एका मोटवाउब। हाँ, खा, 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 खा। ले, खा, खा, खा। चम्मचवा मन कहत मुँह में हिरक के मार दे, जिभिये फाड़ दे, लेकिन का करबू, मजबूरी। और का खाबू दुलहिन? बनवाई दे। नाही, बस और कुछ ना खाबे। ए दुलहिन, और कुछ बनाई दे खीर। का खाबू? कॉफी बनाई देई, पिज्जा बर्गर मंगाई देई बाजारे से। तो कुल खात होबू। चल, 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 मंगाई दे। चला। देखो, हमार पतोहन कितने नीक हईन। का बतियाऊ मम्मी, और ये जाके फुसुर फुसुर जो ऐसे ही हमरे ऊपर इतना लोभाई गई है। अरे, हम कहे वो शहर के लड़की है, सेवा करत जा, अपने गाँव में आइबे, अब अपने घरे आइबे, सेवा न करत जाबू तो कैसे रहे बेचारी, भाग जाए। हाँ, भाग तो जाबे करब। नाही दुलहिन, ऐसे जिन करू, हम सब तोहार बहुत सेवा करबई। ठीक बाटे। चल आराम करा घरे में। ठीक बाटे। कुल कपड़ा चुटी तबे कहे काटत है कैसे? ए बेबी। हाँ। अपने घरा वाले का बताया हमरे बारे में? का होई गे? सब जने हमार इतना सेवा करथन कि पूछा ही मत। अरे तो मजा ला ना आनंद के। पर तू का बताए है? बताए जौन हमें बतावे के रहा। ए, अइसन कौन मोहनी दइ दिहा कि हमार गोड़ो हाथ दबावत है ओसे? अरे, हम अपने मम्मी से बहुत फेंके है लंबी लंबी। का फेंका कि तू बहुत अमीर हऊ, तोहार 315 रूम बा, तू फ्लैट रहत हू। अगर ओसे जान जइहीं तब? जान जइहीं त जान जइहीं, तब के तब देखा जाए, तब तक मजा ला। दुई दिन हम चली बम्बई कि यहीं रहब? सही बात हौ। अब बताई दी, कचरा बीनत रही, भांडी घसत रही, झोपड़पट्टी में रहत है। ई सेवा लाइफ बहुत मजा आवत आटई। आपन असली रूप जिन दिखाऊ। ठीक बाटे। हाँ, अच्छे से रहा जा। जात है। चलिए अपन फटाक से कपड़ा धोई लेई। अरे नैकी भौजी, का करत हौ? दिखात ना बा का तोहे, कपड़ा धोवत हई। अच्छा, दा हम धोई देई ने तोहार कपड़ा। दा हम धोई देई, जाई पानी ओनी लेहे आई। ऐसे भी तू हऊ के? अरे हम तोहार ननद हई। तोहार शादी उदी भवा बाटे? देखात नाई बा है का, एनुर लगाए है? देखात त बा, तब त कहत है, ये क्या करत हऊ तब तू? अरे आई है अपने नैहरे। कहिए से आई हऊ अपने नैहरे? ये हमें बतावत हन कि हमार छोटकी बहिनिया आई बाटे, एक महीना से ज्यादा होई, अब जाबू अपने घरे दुआरे, ये क्या करत हऊ? अरे बाप रे, 4 दिना के आऊ है, तोहउ कपार होई गए हैं। ओ सभी तो जरते रही हैं, तोहउ जरे लागू हमसे। हमसे तीन तीन जने वैसे ही है, अपनो आई के बिराज मारे हऊ। अरे, इनकर कपड़ा हम धोई ले, जा अपन धोए। जिन धो तू, हम धोए ले, चली जा अपने घरे, तू समझू कि नहीं? नहीं जाबे, अपने माई से, माई के है तब जाबे। तो बियाह होई गया, अब माई तोहरे यहीं न लागे, अब जा अपने वहीं ससुरे माई के लगे जा, समझू कि नहीं? तोहार का फाटत है, तोहरो फाटे लाग। फाटे ने, हमार आदमी देहे बते। हाँ, इनकर आदमी होई गया है ना अब। बियाह शादी कइ दे, नाई जाई अपने घरे दुआरे, ये का निकालू लुलु लुलु करे हैं? चल थई माई बताई ने। जा बताई तो जा। हाँ, कुकुर है। लोग के कुकुर अपने भाई है, ना है, नहीं है, कनिकाओ। हाँ, नहीं तो दिमाग खराब करती। भले हम पोछा मार से तो का भवा, 4 दिन अभी तो बंगला वाली तो बनी है, यहीं आई है, तो बढ़िया से राज करब एकदम, इनके सही के ऊपर एकदम हुकुम चढ़ाए कि हमें हई लियावा, हमें हऊ लियावा, तब इन्हें सही के मजा आए। चलिए अब आपन धोइहैं, आपन धोए खोए, हम तो धोइब ओइब न। हम सबे त नौकर बन गए है यहीं घरे का। देखत तो हऊ, काम करत करत एकदम जिंदगी झुझुआई जाता। लेकिन जाए दे, कुछ ही दिन बाद त हम तू रानी बनब। उहे तो, जब 5-5 लाख मिले, मस्त नौकर चाकर। तब का ना। ए भाभी, हइयो धोई ना आवत, जब पर्दा है और घर में बहुत गंदा भा, पोछा लगाई दे। हाँ, काहे ना लगाई देबे यार? और काल छते पे इतना डोल डोल बतियाने, गोड़ बहुत तेज पिराता, आई हमार गोड़ दबा। इनकर माई गटइये ना दबाई दे। ए खाली है ना, बा जाई गोड़ दबावई। ठीक बाटे, हम जात हई ना, आराम करब। हाँ, तू दबाई दो यार जाके, हमसे चला ना हो ठीक बा, पैसा मिले त हम दबाई देबो, हमा कौन बड़ी और बात का ना बा। मिलबई करे। लेकिन जाने रहू, 1 लाख बढ़ाई के लेब तब हम। काहे बढ़ाई के लेबू? तब रहे दे, हम गोड़ दबाई देत ही ना, हमें 20,000 कमाई दिहू, तू 80,000 बढ़ाई दिहू। चला ठीक बा, दबाई दू हो। हे भाभी, पता बा है का कहत रहीन है छटंका? का भा? कहत हन 1 महीना से, 2 महीना से कि ही रहत हौ, चली जा अपने घरे, तार शादी भवा बा कि नाई, तिखारत रहीन। तो का गलत कह दिहिन? कहिन तो सही है। तोहरो तो बड़की लाडली हईन भौजी, सबसे छोटकी, तोहार तोहरे मम्मी के चहेती हईन, तो कह दिहिन तो का कही जाए अब? इतना तू सभी ना कुछ कहत रहू हमें। अब समझ में आवत बा ना, जब लात पड़त बा तोहरे गाड़ी, तब समझ में आवत बा। के मार दे, तेकरे इतना हिम्मत बा मार दे। अरे, वो बतिये से मार देहेन, अब जाने वाले के इशारे काफी बा। अरे, जनतू नाई, हरहट अहिन, केतनो लात मुक्का घूस खइहीं, तबो इहीं टिहटी रही। उहे तो। जाए के नामइ न लेइहीं ऐसे। हाँ, जैसे इहीं इनकर खेड़ी गाड़ी बे। देखत तो हऊ। का बरबरात जात हऊ? कहत ही अब घरे दुआरे दीदी चली जा, बिटिया बिटार के ज्यादा नैहरे में नाई रहे की इज्जत नाई होतई। रान पड़ोसी सब रोज पूछिहीं, दूध ले गई रहे आज सबेरे, कहत रही तो ननदिये बा कि गई। रोज पूछत हिन, कहीं का बहिनी अबई बाइन? अरे नाही, तू गलतफहमी में पूछत होही, अरे आवत बतियाए होती हैं। हाँ। अच्छा, देश क माई नहीं तो देखत हऊ। और का बात बनवत के इनसे सीखे। हाँ, जाए देना, जिन जाई, जिन जाई, यहीं बैठ के खूंटा गाड़े रही, हमार का जाता। जब ठीक बा है, काल जाबे, साड़ी वाड़ी निकाल दू। हाँ, नइकी से माँगा, अच्छी अच्छी लियाई हो, जिम्मी चू, ऑर्गेंजा फैब्रिक में बढ़िया बढ़िया साड़ी, तोहरे ऊपर उ कुल जमे कि नाई? और का? हाँ, प्योर, उ त प्योर शिफॉन के पहिनत है। अरे नाही, उ साड़ी ना लिया है, चड्ढा लिया हो। चड्ढा पहिनब का हम? पहिन लेहू, जाऊ जहाँ कुकुरई दौड़ाए भबो भबो कइके, तो वैसा पहिन लेहू, हाथिया से गोड़ देखाए। त हमरे गोड़वा में जाए त पहिनी लेबई। पहिन लेबई, तब का हमें क्या था? हम ना पहिनब चड्ढा चड्ढा। हाँ, तो चली नहीं थे, ऐसे मार देब, वहाँ दतवा सतवा उड़ जाए। तो हम आइ के मार दे का, तू बचबू? अच्छा, जा यहाँ से, जा। एक जनी पर्दा दइ के गइन भतार गाड़ा, ये आके कचर कचर करे हइन। हाँ, अभी हमें ऐसा लागत है ना, डायरेक्ट पंखा देखात और रस्सी और कुर्सी और तोहे लगाए को हम टांग देई। हमें काहे टांग देबू? ए, कुछ दिन शांति रहे, मातम छाए रहे, त का हम मरब का? हाँ, सोचा था 10 लाख अकेले मार लेई। हाँ, त और का करबै? हाथी भय हऊ। कैसन 10 लाख? हे लाइक मुड़वा में ऐसे ऐसे करतू न, थोड़ा निक लागे ऐसे। अरे बाप रे, हटाऊ तो ना, वहाँ आज तो न कुरवे चाप दे। हाँ, जानता हूँ, चार ठे बार बा, वहाँ बझाई देइहीं दीदी, वह ऊपर जाए, होइ जा मोंडई। दे, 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 हमरे ढील परा भाई, हम खजुआई। ले, गई भैंस पानी में, लेहे जा, तोहरे तो रूरई मारे रहत है। एक आँख और होई दे दू। अरे रुक जा ना, दुई दिन लोहरा से खुरपी गढ़ाई देई, खूब बढ़िया का, ओका दई देई, लेहे जा, खनू ऐसे ऐसे। नाही, खाना बना, अपने ससुए के निकौरवा फोरब। हाँ, तब भला ला ई ले जा, ऐसे पकड़ के खींच लिहू ले। अच्छा, दे। हाँ, जा, जा। हरिया मुड़िया करा। अब जाबू कि नाही ऐसे हरिया मुड़िया करा? हाँ, उल्टा चोर कोतवाल के डांटे, उहई हाल बा। नहीं तो हमें खदेरबू का गोजी लइके? अब भकभक मारी का, भाग यहाँ से। मारा, मारा, भाई, ये देख, रुआ खींच रहा भाई। कुकुर। बड़ी हरहट बई। हरहट बा, तो हम आई हो जाई हरहट। इतना बोल के गइन, देखा, हम सबे कुकुर थबे कि धाई इनकर सुनी, धाई उनकर सुनी। उहे तो। पागल होई जब हम न धोब, तू जा धोवा 5 लाख लालच में। आ हमहू न धोब, आग लागे जाए। आए हैं हाफ चड्ढा पहिन के, गोड़ दबाई देन का तो गटइये दबाई देब। अरे बेबी, यहाँ पे तो बहुत मजा आ रहा, आनंद ही आनंद है। बेबी, जब हम बोले हैं तबे तोहे मजा आवता। Baby, baby. तो एहसान थोड़ी। रुके, रुके, तोहरे मलकिन फोन आवता। हॅलो। हॅलो, काय ग रोहित, कुठे आहेस तू आणि तुझी बाईक कुठे? माझी बायको आणि मी ना मॅम, यूपीला आलोय आम्ही, 2 दिवसासाठी फिरायला आलेलो। काम बीम सोडून गेलाय, कधी येणार? ये लवकर। हो मॅम, आम्ही 2 दिवसात येतो, तुमचं काम सगळं होऊन जाणार आणि मी बायकोला पाठवतो, तुमचं जे काम असेल ना ते सगळं होऊन जाणार। अगं, बाथरूम पण लय घाण झालंय, पाठव तिला पटकन। ठीक आहे, त्यांच्याशी बोलता का तुम्ही? हो, दे फोन। बोल नाही। हिंदीमध्ये बोला, त्याला जास्ती येत नाही। हो, चालेल, दे फोन। बतियाबू कि हई हई करे हऊ? हो बाई, बोला। काय ग लवडी? काय आहे? कधी येणार तू? 2 दिन में आ जाऊंगी। हा, सॅलरी बिलरी घेऊन गेली आहे, कधी येणार? बोल तो रही हूँ ना, 2 दिन में आ जाऊंगी, थोड़ा गांव में आई हूँ घूमने। त्या दिवशी काय बोलली होती, मी येणार आहे ना लवकर? मग काय झालं, एवढा कशाला उशीर जातोय? हाँ। हम सब त कुकुर भई रहे, झूठा गोड़ गाड़ दबावत रहे भतार गाड़ऊ के। गली गली वह माई पोछा मारे और उनके गोड़ गाड़ हम लोग दबाई। तब का, भतार गाड़ऊ ना बम्बई में झोपड़पट्टा में रही रही, गली गली बर्तन चूल्हा पोछा करत हिन। हम त उनकर चेहरवा देख के जान गई रहे, ये कौनो महारानी लागत हिन, मुँह में झउआ भरे फोड़ा फुंसी, और कहत हिन कि महल में रहत रहे, बंगला रहा, ई रहा, ऊ रहा। एकर मतलब देवर नदी के गाड़ू भौकाल मारे रहेन। देखत तो हऊ, अब ओनहु का चंडा फोड़ जाए ना। हे, अम्मा जान जइहीं त हार्ट अटैक आए मरिन जइहीं। चला दौड़ी बताई जाए अम्मा का। हम त सोचत हई आई जाए बुनिया पूड़ी बटाई। हाँ। कि नाई? उहे तो। हाँ, यही लागे हार्ट अटैक आई जाए, मर जातिन त मजा आई जातई। हाँ, नहीं ते। चलो न खुशखबरिया दई जाए। और सुना। काऊ सुना, चल बतियाई ली इनका, अम्मा के चल लियाई के आवा चाहे। चला। हाँ, आओ। संडास बिंडास कौन साफ करेगा? एक तो मेरा नौरा है, पूरा संडास घान करके रख दिया है, पूरा छिट्टा मार दिया है दीवार पे। आओ जल्दी तुम लोग, साफ करना है। एडवांस भेज दो, 2 दिन में हम आ रहे हैं, पैसा नहीं है। ओ मैडम, मैं क्या बोल रही हूँ, थोड़ा एडवांस पैसा भेज दो, 2-3 दिन में हम लोग निकल जाएंगे यहाँ से। अरे बाप रे बाप, तुम लोग ना भैया लोग ऐसे ही करते हो। कितना एडवांस चाहिए रे? 2-3 हजार रुपए भेजी तो थी ना, रहने दे, तेरे जैसे रोज आती हैं जाती हैं चार लोग। अब दोबारा मत आना अपना कचरा जैसा मुंह लेके। किधर गया तेरा कलुआ बॉयफ्रेंड? हेलो। ठेव फोन। ले। का ले? ऐसी गांड बोल के चली गई। एडवांस दे रहे, पी के उड़ाई दियो। हाँ, कुल पोल पट्टी जान जात गए, जा पोछा लगावा। झाड़ू लगावा, जा, जा। जा तू कहन लगावा, हमें का सुनावत जा? हाँ, बंगला का रानी यहीन। का भा बिट्टी? बताए नाई का भा, तोहे बे पूछे आऊ है। अरे, अरे बाप रे। कहत रहन महल पे बंगला बे, कचरा बीनथिन गली गली, बॉटल भंडी वाले भंडी वाले करथिन, अउ गली गली बर्तन पोछा संडास तक साफ करत। भतार की गाड़ी नहीं त भाग जाओ हमरे घर से, भाग। झोपड़पट्टी वाले के लियाइ के तौने हमसे खिवावत है, हम खियावत है, इनका मोटवाओ। देखत तो हऊ, के झोपड़पट्टी से आई बाटे? हाँ, के आई बा झोपड़पट्टी से? करियऊ मारब तार करियई झर जाए, देवर रहना मारी चट्ट से मुंह फाट जात। नदी के गाड़ू नहीं तो बतियात रहा, सुने नाई क्या? कहत रही आवा संडास साफ करा, छिट्टा मारे देवाली पे ना, स्पीकर में कहीं बतियात रहा, सुनत ना यही का? और का जना, हमरे नहीं मराठी बोले। यही करा, दूसरे की बात सुना। हाँ, नचनिया, नचनिया लइके आई हन। या 17 जगह कान छेदाए बा। अपना, अपना नचनिया बहन बेवड़ा नहीं ते। हम के महाराष्ट्रियन है, हमके इनके साथे रात रात बोली महारानी हऊ, महारानी। उ तो हबई करी, कहबू तबे क्या? भाग यहाँ से, निकल जो। भौजी देखा, ज्यादा होता। मार देब उल्टा समा करिए झरे तार कहे एक तो ना। दूसरे की बात सुना कान लगाई के, ऊपर से यहीं कचर कचर करे हाँ, हो। कान लगाई के। जात हई हम अपने बम्बई। हाँ, जा। तो बम्बई जाबे करबा ना, करियाऊ नहीं तो। तब कहाँ जाई? अनियारे में घूम जाई का? अब बुढ़ा बाबू गोर के का हमरे आदमी करिए, करिए करे हो बार बार। तै पोछा मारे वाली ना, चुप रहा कर, अपन जबान से बोले ना कर। हू, भंगिन है, 17 कान छेदाई के, हाँ। आधे टांग के चड्डी पहन के, आधा भंगिन, भंगिन जिन करा। हाँ, आधा लागत आ दर्जी वही काट ले। चल। नहीं पहन ले तूने तोहरे होते। आई हैं सेवा करवा। तू सही का जाना फैशन का होत। अरे फैशन मारब तोहरे गाड़ी में चली जाए, जानू कि नहीं? देख। अरे। हमार, हमार। अच्छा, तो तोहई सब पैसा के लालच देत बड़ी सेवा करत रहू। अब पता चली गया तो भगावत हऊ। हाँ, तो और का? खुद ही हन, कहियो ना तू ऐसे, चला ऐसे। जा करियो, जा। जा, बाय। जा, चली जा। हाफ चड्ढी वाली आए रही। ए, ए, कूदी रहीन ना, सेवा करवावत रहीन पैसा के लालच में। हाँ। गोड़ गाड़ कुल दबवाइन ओकर भतार गाड़ी के। कुकुर भय रहीन एकदम। अरे दुलहिन, गलती होइ गई हमसे, बेटौना के वजह से, उहे तो कहे रहा ऐसे। आगे गलती होइगी, चल रे, फूक दे, झर जाई। हाँ। मर जाइए ना, तेरा ही कहीं निपटाउब। सोन ऊपर गई हमार। हम तो सपना देखे रहे एकदम गाँव के लियाउब, गौटी घूघट कढ़वाउब। ई लइके आई है हमार जींस वाली आधे टांग के।